बहिनी लोगन, लेवा हाली हाली झड़ुइया लगाई के बरदविया साफ कइ लेई आपन। गरुआ चउआ बहिनी लोगन छूटल बाटे चरे के सिवनवा में, एतनी बेर जनती बाटू जुड़वनिया बा सब के रवे टाइम। अब बहिनी हमार तंची आँखिया लगी गई लालिया, हमरे बुढ़ऊ तो लइके चली गई ना भैंसी गोरू छोड़ के चरावे। आ देखती हो बहिनी लोगन, पता न चला सुत्ते सुत्ते कभी चुनी टाइम होई गई। अब बहिनी लोगन, बुढ़वा लइके अउता होई चउवन के, आ अब्बे नहीं जाओ साफ कइले रहा त बुढ़वा 10 बाती हम्मे देई पहिले। का करी बहिनी लोगन, डाढ़ा माई लगाई जा, रोज रोज ई है काम, रोज रोज ई है काम। सुती उठी, सुती उठी बहिनी लोगन, पहिले बरदौरी का मुँह निहारा। आ आज बहिनी लोगन तंची त हमारी अखिया लागी गए, सुती गई, बुढ़वा अब्बे आई, बुढ़वा अब्बे आई, ती अब्बे हम्मे 10 बात जरूर दे। आज त हम भैंसियो नाई लगौनी, न तो पनिये पियौली, आज त बुढ़वा पूरी काम कई के गयल बाय। बतावा बहिनी लोगन, तीसो दिने हम दूही लगाई, पानी पियाई, संगहा पाती डारी, आ एक दिन बुढ़वा कई देला तो ओकरे जैसे लगल छिनमिनिया माई पकड़ लेनी। तनी बहिनी लोगन, हमरे दुई ठी देवरानी आवे लगनी, चूल्ही से छुट्टी मिलल नहीं, त खटनी करत करत का बताई अब हमार चेहरवा सकलिया कैसन होई जाए। हमार दीदी बहिनी लोगन नाई पहचानी पावे। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कमवा का भइलू? आवा चहिया पी लिया। रुकल ला दखिनाई, रुकल ला दखिनाई, बस झाड़ू मार के उतर बाटी, रुकल ला। खाली 2 मिनट औरो। जाए हमार बड़की जिज्जी, भुलाई गइलू का आज अमवा वाली बगिया में जाए के बाय? आ जा रही के जा दखिनहिया, का बताई, सहिए में हमार ध्यानवा उतरी गयल रहल कि आज बगिया में जाए के बा, अमवा तोड़ के लियाए के अचार बनावे के बाय। का करबू हमार बड़की जिज्जी, अठी हमार ललका बहिनी बाटिन, चूल्ही में बनावे खियावे के मारे भाग गई आम रखावे, आ एक्को आम नाई लेके अउतिन तिरातिन घरे तक। यहाँ तक कहो हमार बड़की जिज्जी, चार पाँच दिने, चार पाँच दिने टोकी भइनी कि ये ललका बहिनी, आवत के घरिया 4-5 किलो आम तोड़ ले आया, गुड़ अम्मा खाए के मन करत बा, तबो नाई लेके अउतिन, काहे नी भुलाए जाइला। ते आज हो हमार बड़की जिज्जी, एही के नाते पलनिया बनौले बाटी, आवा चहिया पनिया पी के नाश्तवा कैला और चलल जाई बगिया में। रुकल ला दखिनैया, रुकल ला, होई गेल बाय, होई गेल बाय, एक कोना औरो बहारे के बाय। आ नहीं त जानत बाटी दखिनैया, अब नाई करत बुढ़वा आई त पूरा घरे अपने कपारे पे उठाई लेई। का बताई बहिनी लोगन, हमरे ससुरा के कम नहीं जान्या, हमरे ससुरा के आगे मेहरारू झंक मारे। ऐसन ऐसन बात उहे बुढ़ंचवा कराला, ऐसन ऐसन गरियाई अपने पतोहियन के। आ जैसन त आज तक हमार सास ने गारी हमन के देली होई। का बताई बहिनी लोगन, हमार बुढ़वा कहल डोरा बांध के खींच लेबे। अब बहिनी लोगन, यही से हमार बुढ़वा रोज रोज हमन के कहाला। अब बहिनी लोगन, हमने समझ ही नाई पाई कि बुढ़वा हमन के का कहाला। पता न हमें के हथवा में कहाला डोरवा बांधे कि गोड़वा में कहाला कि जिभिया में कहाला, एको कुछ समझ में नाई आवत। बतावा हमार बहिनी लोगन, एतना हट्टी कट्टी देहिया लइके बुढ़वा में डोरा से बानी, त का हमार होई? इहा हमार बड़की जिज्जी है, हमार बड़की जिज्जी, नाई तोहार आदत नीक लागत है। एक काम पाए जाबू त दिन भर ओही में खुर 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 लगौले रहबू। आ हम्मे देखा, हम्मे देखा, सबेरे से उठी के इहा फिरिंगियस देहिया लइके चाय, घुघुरी, दाल, चावल, रोटी, सब्जी, चटनी, चोखा कुल बनाए लौली हमार बड़की जिज्जी, लेकिन ते अबहीं तोर बरदौरी नाई साफ भयल है। का करी दखिनहिया, जनती बाटी जब हम अपने दीदी बहिनी लोगन से बतियाइला त लाशा होई जाइला वहाँ लोगन से, हमार मने नाई कहत है वहाँ लोगन से जब बतियाई त मन कल बतियावते रही। त का बतियावत रहलू है दीदी बहिनी लोगन से हमार बड़की जिज्जी? हम जानत ही हमार बड़की जिज्जी, हमार चुगलिया बतियावत रहलू बू, हमार बुरैया बतियावत रहलू बू अपने दीदी बहिनी लोगन से। जा ए हमार दखिनहिया, तहू जवनी बाटी, पूछ ले, पूछ ले दीदी बहिनी लोगन से पूछ ले, हम तोर बड़ैया बतियावत रहली है कि जब से हमार देवरानी आइल बा तब से मैं चूल्ही मन से छुट्टी मिलल बाय। आ उहे पुरानी बात उठल रहल दखिनहिया, केहू कहत बा हम अपने गवनवा में पैदल आयल रहनी है, त केहू कहत बा हमार ससुई घुघुटवा उठाई के निहारती रहली है मुँह हमार। आ केहू कहत बा हम बैलगाड़ी बैठ के आयल रहनी, केहू कहत बा हम अक्का में बैठ के आयल रहनी, केहू कहत है कि हम डोली में बैठ के आयल रहनी। हाँ, जौन अधकट्टी काकी है, उ कहती रहनी कि मोरे गवनवा में ऊँट गला में ऊँटे पे बैठ के आयल रहनो। आ इहे कुल बतकहिया होती रहली दखिनहिया, तोरे मना में हरदम शंकवे बैठल रहले। ए हमार बड़की जिज्जी, तू केथुआ में बैठ के आइल रहलू अपने गवनवा में? का कही हमार दखिनहा बहिनी, हमरे कहतो का लाजी लागत बा, हमरे गवनवा में का गयल रहा है। आ जानत ही दखिनहिया, हमरे ख्वाब हुल्लर गउआ में रहा कि मोटकी के घोड़ा आवत बा, याने मोटकी घोड़ा से जाई अपने गवनी। आ हमहू सुन के त खबर हमार करेजवा गद गद भयल रहल कि अक्को हमार सहेली नाई घोड़ा से गइल बाटिन, हम घोड़ा से जाबे। कौनो सियारे बैठ के गइल है, कौनो कुकुर पे बैठ के गइल है। त कोहो हमार बड़की जिज्जी, तोहरे बियाहे में बुढ़वा घोड़ा लइके गइल रहले, आ हमनन के बियाहे में त बुढ़वा ठेला लइके गइल रहले, हमन के विदा करावे। आ पहिले पूरा बतिया त सुनबी हमार दखिनहिया। जब बुढ़वा दुआरे पे लइके पहुँचल घोड़ा, और घोड़ा नाई रहल है, उ गदहा रहा, गदहा। ये जन बुढ़वा बाय, घोड़ा गदहा नाई पहचान पवते। आ जब बुढ़वा उहे गदहा लइके पहुँचल दुआरे पे, त गदहवा जवन सिपो सिपो बोलत, त अरे बहिनी, बहिनी, हमरे गाँव क नैहरे क मनई मुँह तर अंगुरी दबावे लगने। सब तो बड़ा खुश रहा कि मोटकनवा के घोड़ा आई, घोड़ा आई। सब खुशी के मारे पूरा गौवा के लइका, बच्चा, बुढ़वा, जवान सब देखे आए रहल हमार दुआर पूजा। जाए हमार बड़की जीजी, तू तो वही लायक रहबे कैलू, गदहवे लायक। को हमार मौसी, नानी, आजी, काकी, मजा लेती बाटू हमार, हम गदहवा लायक बाटी? हे हमार बड़की जीजी, चला चला, देखा बड़ा लेट होइ गल, गुस्सा रहा तो गुस्सा थूकी दे हमार बड़की जीजी, चला पहले बगियवा नी। हे दखिनैया हे, तोरे हथवा के अचरवा बड़ा निक होला। हमार भौजी कहले बाटिन बहिनी तनी 10 किलो आमे के बनवाई दिहे अपने देवरनिया से। ए हमार बड़की जीजी, जब बगिया में चलबू, तोड़ के अमवा ले अइबू तबे ने अचरवा बनैबू, कि ऐसे बरदौरिया में खाली अचरवा बनी जाई बैठे बैठे? का करी हमार बहिनी लोगन, अपने दोनों जेठनिया के चूना लगाए के आइला आमा रखावे, आ अमवा जेतना चुअल चूसत जाइला हमें। अबहिन त हमरे दोनों जेठनिया त पतो नाई होई, कानो कान खबर नाई, वह लोगन के काने भनक नाई लगल होई कि अमवा पाकि गयल बाय। आइला हमार बहिनी लोगन, मुँह धोई के चली आइला दतुइन कई के। आ यही बहिनी जेतना आम दिन भर चुअल ओतने चूसीला हमें। आ जवन बहिनी लोगन नाई खा पाई त अपने अचरवा में चोरवाई के लइके जाइला, अपने घरा में धई देला, आ रतिया के सुत्ते सुत्ते चूसीला। अरे हमार बड़की जीजी, देखती हऊ अपने अमवा पाकि के एकदम से पियरी भइली बा। हाँ रे दखिनहिया, सहिए कहत बाटी, देखती है केतना अपने अमवा पाकल बा। हाई देखती नीचहू चुअल बा अपने अमवा पाकी पाकी। ती हमार बड़की जीजी, ललका बहिनी त नाई कहियो हमन लोगन से कहनी कि बड़की जीजी, दखिनहो जीजी, अमवा पाकत बाए। लेकिन त बड़िए झट्टिए पाकल लिए दखिनहिया अमवा। देखती बाटी, जैसे लगत बा कि पेड़वा पे कौनो दवाई वाई छिड़की उठल हो, इतना जल्दी झट से पाकी गयल एकदम पियर पियर। तो कुहू हमार बड़की जीजी, अब अचरवा कैसे बनाई जाई? आ सिरकवो भूजई के रहल हमार बड़की जीजी अमवा डारी के। आ जराई के जाए बहिनी हमार दखिनहिया, देखत बाटी, नाई कहियो बगिया में आए पहुँचिला, त ललकी हमन लोगन से कुछ बतइबे नाई करत कि बगिया में का होत जात बाए। त कुहू हमार बड़की जीजी, ललका बहिनी हईन कवने कोने, नाई दिखाई देती बाटिनी? आ रखावे अवैनी कि दीदी बहिनिन के बैठ के चुगली बतियावे अवैनी? लेकिन त हमार बड़की जीजी, जवन होले तवन अच्छे के लिए होले। आ देखत त बाटू, एतना अमवा पाकल बा, लई चल के आज हमार बड़की जीजी हिलाए के तोरी लिया। आ लई जाए के हो हमार बड़की जीजी, उ मुस्की मारी मारी, नजारा मारी मारी, आज धा एकदम गुलगुलाए गुलगुलाए चूसल जाई हमार बड़की जीजी। देसिया बा अमवा, बहुते मजा आई चूसले में। कुहू हमार नानी, नहीं त ये हमार मौसी, कोनवा में काहे लुकाइल बाटू? अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे दादा रे दादा, ये बड़की जीजी आज कहाँ से परघट होई गईनी? नाई कहियो अउती, आज कैसी आई गईनी बगियावा में हमार बड़की जीजी, मोटकी भैंसिया, अब का होई? नाई सुनती है का रे ललकी, बहिरा धइले बा तोरे कनवा में, बहिरी होई गईली, फूटी गल तोर कनवा, नाई सुनाई देत है का हो हमार बड़की जीजी? कैसे कैसे आज तू बगियावा में आई गईलू है? का रे ललकी, अगर बगियवा में नाई आइत, त तोर कारनामा हम जानी नाई पाइत। ये देखि ला, अरे मोरे दादा रे दादा रे, मोरे मैया रे मैया, एक झौली आम पक्का लइके बैठल बा चूसे खाए। का रे ललकी, कवने पेटे में अमवइबी रे? हाँ ललका बहिनी, कहिए से अमवा पाकी पाकी चुअत बा, लेकिन त घर एको दाई नाई बतौली कि बड़की जीजी, दखिनहो जीजी, अमवा चुअत बाए। तोहार रानी करेजा नाई पसी जले कि लई चली, अच्छा पक्का का जौन गिरत बा दू दू चार चार आम ओहन लोगन के दई देई, अकेले खाती बाटू। का करबू हमार बड़की जीजी, अभी ललका बहिनी अकेले खाए पियाइल बाटी, आ कमो धंधो नाई एने करे के कहा दुलारे अछारे के, जतना इनका दुलार अछार करे, इतना ही आकाशे पे चढ़ल जाती है इनी। जाए हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, जतना हम तोहर लोगन के माने जाने, ओतना आए के तोहर लोगन हमें कड़वी कड़वी बात सुनावत बाटा। अबहीं तो हमार बड़की जीजी आजे ते अमवा पाकल, आजे पाके के चुए शुरू भयल हमार बड़की जीजी। ई कवन आम है हमार बड़की जीजी कि तत्काल में आज इतना पियर पियर होई गइल, आ आजे चुअत बा? हे, हे ललका बहिनी हे, तनी कम झूठवा बोला, जवन झूठवा बोला कि धरतिया में समाई जाए। हम जानत हई, हम जानत हई, का करी, ऐसे चमत्कार होइ गइल बा कि तोहर लोगन हमरे ऊपर विश्वास नाई करबा। जाए दा हमार बड़की जीजी, जाए दिया, आमे खातिन का देवराना जेठाना के बीच में दरार डरबू, चला जाए दा, जौन कहत बाटिन तौन मानी लिया। और हाँ हमार बड़की जीजी, चला अमवा तोड़ लिहा जाए, आ चल के हमार बड़की जीजी खाए जाए, आ जौन बची तौन तोड़ के बजरिया में ले चले के बेच आवल जाई। ए ललका बहिनी, तोहरे ऊपर नाई बाय, केहू कुछ सको का करत बाय। का करी, तनकी जेठान बाटी, मजाक करी ला तुहे हड़काए के, तुरंत मोरी डेराई जाइलू, रोवे गावे लगैलू। का बताई बहिनी लोगन, मेहरारू त इहे सबसे बड़ा हथियार बा आंसू, आंसू गिराई के कौनो बात मनवाए लिया। और रोज बहिनी पक्का अमवा 10 किलो बेचबो करी, दिन भर खाबो करी, रतियो का खाई। ए हमार बड़की जीजी, जल्दी जल्दी तोड़ लिहा जा, नहीं ते अब जानत हो हमार बड़की जीजी कि हम मंगनी में लगी जाई। आ जानत हो ललका बहिन से कि हम मांगी नाई पावत, हम ही दोनों जन से मांगे के जेके रहला मांगा ला। ए हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, हमसे केहू मांगला तबो हम नाई देत, हम अपने घर का बन करब का बांटी बांटी कौनो चीजू? ए ललका बहिनी, हमर लोगन चलत बाटी तो तनी ध्यान से रखाया। अब तनी औरो चारे आँखी हाथ गोड़ कई के देखिया लखिया, पाकि गल बा औरो मनैया रेवछिया रेवछिया अइहैं पेड़वा तरा। अरे हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, तोहार लोगन चिंता मत करा, हम अपने पेड़वा के नीचवा से न एथी पतई ना लई जाए देले, आम का बतिया छोड़ी दिया। बहिनी लोगन, पतैया का करे लई जाए देब हम, अमवा बेच के जब हम रुपया कमात हई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।